का अमरीश पुरी घूमत हो भैया बना? अरे यार, अमरीश पुरी ना, देख लियो, एक दिन हम अतरा पैसा कमाबे, अतरा कमाबे, अतरा, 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 अतरा पैसा कमा के बड़ा आदमी बन जाओ। बड़ा आदमी? हाँ। अरे हथवा कम फैलाओ, अतरा में आई जाई पैसा हथवा में। ये एक निशाना बताए ने, बाकी अतरा कमावे कि नाम आई, ऐसे हो जाए यार। अच्छा। हाँ। अरे कम सोचो। अरे सोचे वाली बात यार, दिमाग ना खराब करो, देख लियो यार। ठीक है, कमा के मिला जाई। हाँ, मिला जाई, ठीक। मिला जाई, ठीक है। चलो निकलो। ठीक है, ठीक है। निकलो, दिमाग मत खराब करो यार। यार, वैसे कही तो दिहन है कि जिंदगी में बहुत पैसा कमावे, लेकिन देखो कहाँ से आई यार, कोनो देखात कुछ ना आए हमें रास्ता। कहे हन देखो यार, अब जैसे लागत है हमें, अब का बताई यार। वो किरावा भौकाल ओकरे सामने मारे परा, वो अमरीश पुरी कह दी रहा, तो एकरे चक्कर में हम सोचन कहूँ गुंडा ना बनाई दे हमें, हीरो बन गए ना। बताए देने भौकाल तो मार देने, लेकिन देखो कुछ प्रभु कुछ व्यवस्था करिए यार, उन्हीं के बल पा भरोसा होत है भाई। जब देखो तब का व्यवस्था होए। हाँ, हाँ, होइ जाई, काम होइ जाई। अरे, जितना बोले उतना तोहार हम पैसा यार। नौकरी हाथे वाला समझ लो, हाथे में रखी है तोहार नौकरी है। दाएं बाएं हाथे खेल है। अरे भैया। क्यों भैया? पहचानो ना सरवन? अरे, निगाहों में नहीं आवत हो ना। अरे यार, तो हमारो कहूँ नौकरी लगवा दे है, एक मिला जौन किरावा, गाँव जाना रखो, रखो, हैं, रखो। सुनो, सुनो, एक मिला गाँव का एक ठो लड़का, वो किरावा से हम कह दिया ना, कहे ना कि का कनो यार, सुनाओ यार, तू सेठ बनाओ यार। सुनी था तोहरे, सुनी था, चलो बोलो, भाई, बोलो। भाई यार, चिल्ला देना, बुरा ना मानो। अरे कोई बात नहीं, कोई बात सुनो, हमार कहूँ नौकरी लगवा दो। लोग छोटी मोटी बात पर बुरा मानते नहीं हैं। तब तो तेरे कौने बात ही कहाँ बुरा मानत है? बहुत बड़ी बात पर। अच्छा ठीक है, तो आज से हम बड़ी बात कह देबे। और ये बताओ कि बिल्कुल तेरे पास कोनो काम नहीं है? कौन? अरे यार, ये एक ठो सुनो, ऐसे मोबाइल ऐसे ले लेते हो हमारे, सिर्फ इंस्टाग्राम, फेसबुक। यार, ये हमारा मोबाइल याद रहा ना तो, मतलब बड़ा ऐसा ले लिया मोबाइल। हाँ। अरे ठीक है, ठीक है, ठीक है। सुनो पहले। मोबाइल। तुम यार, तुम्हारा हाथ आ गया तो हमें गड़बड़ आ गया तो यार। चलो ठीक है, तहार सुनो। सुनो, सुनो, हंसब हमार ना, देखो भाई, हमारा आदत है हंसलोल वाली। देखो, अच्छा, बचपन में साथे खेला जाता, याद है? हमरे कुछ याद आवत ना है, पर अरे यार, तुका याद ना है भैया, वो आज रुपया खेला जाता, ऐसे हम बहाने बस तू लेके भागे रहा। वह रुपया वाले के हम भागे ना, तो उन्हें से बड़ मनई बने, वह जो उन्हें से बाहर रहा। अरे, 5 रुपया वाला। 5 रुपया से तो आज 500 करोड़ की प्रॉपर्टी है अपन। यार भैया, तो कहूँ लगवा दो यार भैया, हमार कहूँ लगवा दो यार नौकरिया। तोहरे नौकरी के बारे में हमें सोचे के पड़ी। काहे? अरे, दरअसल नौकरी तो हमरे लगे बहुत है। अच्छा। लेकिन तुहका कौने जगह पर करी, ई सोचे जौन तू करत हो वह है। अरे, हमार वाला काम तोहरे बस के बात ना है, हमार वाला बड़े तिकड़म के काम है भैया। यार, तोहार तिकड़म का काम है यार, यहाँ हिताई। देखो, हिताई अपने जगह पर है और नौकरी अपने जगह पर। नौकरी तो हमरे लगे एक से एक है, लेकिन तुहका हम कौन लगवाई, ई सोचे में बाझा हन हम। कौनो भी लगवा दो, लेकिन जौन तू करत हो, हमें वही चाहिए और हम दूसरा करब ना। देखो, हमार वाली नौकरी तोहरे बस के बात है ना। कई लेबे यार, तू ठेकेदरिया तो करत हो। बात कही अलग बात है, वो करब अलग बात है। अरे, ठेकेदरिया तो करत हो यार। ठेकेदरिया करे में कतना माथा पच्ची रहत है, कतना दिमाग लगावे रहत है, क्या का, कहाँ का। साथे साथे दोनों जने बड़ा भवा का हित आदमी हो यार, यहाँ ही करियो भैया। साथे साथे बड़ा भवा का है। हाँ। अरे, तुसे हम 2-4 दिन ज्यादा बड़ा भएन है। तो ठीक है, 2-4 दिन का मैटर अलग है, हाँ। लेकिन कुछ कम से कम कुछ का कुछ तो यार कह लियो यार, हमारा जौन तू कह दो वह हमें करवाओ और हमें कुछ चाहिए ना। चलो ठीक है, तब सोचे थे। पक्का? हाँ, हाँ, पक्का। चलो। चलो, चलो, चलो। चलो। यार, तो तू मने पक्का लगवा दे हो। पक्का लगवा दे, मतलब तू निचवा का ताकत हो? निचवा हम ही ताकी थे यार कि हमार लागत ना है यार, तू पहिरे या हियाँ तौली। अरे बस ई सोचो कि यही लुंगिये में दिना भर हमें दौड़े भागे रहत है, नहाए के मौका नहीं पाई थे, नहाए के हम लुंगिये अच्छा, ये बताओ, तू ठेकेदरिया करत हो कि मजूरी करत हो कहूँ? भैया, ठेकेदारी करी थे, नीचे कच्छा नहीं पहिरे के मौका पाए है, इतना व्यस्तता है हमरे लगे। खुल जाए तो। पहली बात मजबूत बांधे हैं, खुले वाला कोनो चांस नहीं है, तू ऊपर दिमाग नहीं दौड़ाओ कि खुल जाए, और खुल जाए तो तोहार फायदा नहीं है मन, ठीक है? और सुनो ना, तोहार नौकरी, तुका नौकरी अब्बे हमें मिलो तू, कपड़ा हम बदले आई थे घर से, और तू अब्बे हमें मिलो, चलो। पक्का मने? हाँ, हाँ, पक्का, चलो। भरोसा है? पक्का, पक्का, पक्का। लगवा दे हो। लेकिन एक चीज और है, हाँ। काम में तू लाग ही गयो, तो फिर चेक चेक ना है। तोहरे वाली? हाँ, हाँ, हमरे वाली नौकरी के लिए, चलो। चलो। पक्का हो जाए मने? अरे, हो जाए। बिल्कुल क्लियर है? हाँ, कोनो टेंशन ना है। ठीक है। चलो, जाए हम देखिए। देखिए। का भैया, का बढ़त है? भैया। यार, ये का लिखा है यार? देखियो, पाकिस्तान में भुखमरी, मरे लागे भूखन पाकिस्तान। पाकिस्तान में भुखमरी पड़ने के कारण चाइना से 50 क्विंटल अरमूद मंगवाया। अमरूद मंगाया? हाँ, अरमूद। अरमूद नाम का है, अमरूद। अरे यार, साफ साफ लिखा है अरमूद। अरमूद नहीं लिखा, अमरूद लिखा है। अच्छा, देखो सीधा लिखा है, पाकिस्तान पाकिस्तान ने भुखमरी के कारण, हाँ, चाइना से 50 क्विंटल अरमूद मंगवाया। अरमूद नहीं मंगाया, अमरूद लिखा है, अमरूद। देखो लिखा है अरमूद। हाँ, अमरूद। अमरूद, एका इकट्ठा कहो। का भाई? इकट्ठा कहो, अमरूद, जैसे अमरूद। अरमूद। अरे बड़े भाई, तू दिमाग खराब करे। अरमूद ना, अमरूद है, अमरूद। अमरूद। रूद। हाँ, एक साथ में कहो। अरमूद। जाओ बड़े भाई, जाओ, पेपर लिया पड़ा तो बहुत देर से दिमाग खराब हो जाते। अब असली के बाबा, जाओ, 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 दिमाग बहुत खराब हो गया, जाओ। हो गया। I am. आओ, आओ, तनी काम है भैया। आओ मालिक। तो दिना भर सोते रहा सो भैया। अरे तब बहुत मानसिक तनाव रहा था। सारा तनाव हमरे ऊपर दिया हो, कहा तो मानसिक तनाव रहा था भैया। अरे साहब, हमरे पास मानसिक तनाव रहा था। हाँ। मानसिक तनाव बहुत गड़बड़ होता है, बताओ का बात? तो हमरे पास कौन दूसरा तनाव है? तुम्हारे मानसिक तनाव को आधा हम लिया भूमि थे, कहा खेत 50 बीघा है, वो अपनी ठेकेदारी दिया हो हमें। अरे, या एक दिन का साथ है लाना, आओ भी लोग। मालिक हमार मतलब कामे से आना। हाँ, हाँ। बैठ जाओ भैया, बैठ जाओ। अरे, पहले राम राम कह लो भैया। हाँ, राम राम, जय सिया राम। कौने में आदमी लाए? अरे, तनी बस जा चुके हैं। ना जान पावत है तो वो अरे यार, कहा है जो हमन वो सतवे के रही तो दोनों जने एक पटी दे रहे हो। ये हमन लोग साथे ये 5 रुपए हमारे चुराए, 5 करोड़ के मालिक बन गया। ऐसे खेला जा रहा है, ऐसे बाहर। अरे, बताओ ना। अच्छा, सुनो, नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। अरे, चलो, छोड़ो, छोड़ो, हाँ, मालिक, तो बताओ, ये कहीं ना हमसे कि चलो मालिक से ठेका दिवा दो, तो कहूँ ठेका दिवा दो, तो बहुत बढ़िया हमको। ठेका तो है ही है। अच्छा? हम तो ले लो। कहें कि हाँ, तो चाहिए। हमार जिम्मेदारी ठेका दवा, मालिक जवाब नहीं दे सकत। तब यही अपन जो है, 50 बीघा के धान लाग है हमार। अच्छा। एक अपन ठेका ले लो, काट डालो तुम्ही। अब काहे हुआँ वाला मालिक? हाँ, हुआँ वाला भी दिखा। हाँ, हुआँ वाला दिखाई। 20 बीघा वाला काट रहे, 50 हम कटबे हम। तो अब एक आध अपने हिसाब से एडजस्ट कर लो। अब कही थे कि सुनो तो भैया, इनका हुआँ वाला 20 बीघा दे दो। तो हुआँ वाला 20 बीघा। कै रुपया ठेका? 500 रुपये बीघा। अच्छा। अच्छा, ये बात मालिक बताओ, ई क्या हो? अरे, हमार लड़का हो भैया। वो तो बदतमीज है, नहीं तो जब तू चले गया अरे, ना, चुप रहो यार। अरे, चप्पल निकाल के मरते हैं। अरे यार, कौन है मेरा आदमी है यार? द्वारे पे ना है, तो पहले बताई देता है। हम कोई तो फटीचर हैं, ऐसे हमने फटीचर का तो रास्ता में का बताए के लाए हो? अरे चलो, कोनो बात नहीं, अच्छा है, बारे में जाओ ना, तो ठीक है हम। तुम्हारे बारे में ना जाओ, हुआँ वाला 20 बीघा। गेहूं काटे थे। नहीं, बुद्धि ना सही है। जाओ भैया। अरे, अरे, धान में हमार तो पपड़ी पकाए देवे हो। अरे, धान काटे का भैया, धान। सही धान, ठीक है, तो हम काट डाला, तू पूरा। तू नकुना कटे को हमार। चलो, नकुना में ना कटवाई। पाँव पकड़ना है भैया। जा, कटवाई दो। तू बता अगर मालिक, तू अरे, तू चुप रहो भैया, जब तू गेहूं काटे का था। सुनो, तू अब तू साफ करा देबो हम। अरे ना। अरे मालिक, छोड़ो, वो हम गलती से भुला गए ना, गेहूं और धान दोनों तो काटा जाता। तो बता, अगर नकुना ले भाव बनाओ तो ना करिए, ना करिए। का मालिक ना, ना करिए, मालिक घर के हो। तो हमारे घर के हो तो मतलब चौपट कर देबो गेहूं काट के। पक्का जाए, टेंशन ना क्यों, बताओ जाए। पक्का, पक्का, बिल्कुल, लेकिन ओका ढंग से काटे चल, ये पार्टनर। रुको, हम आए तो चलिए, उनके नहीं होइए, चलो, अब तुम चलो, जैसा भी हमारे हिसाब पे। अरे, सलाह बुराई की हो। हमारा पैसा जूता मारब। ए, ये सब बात नहीं, तुम लोग बता, बाद में इनसे ये हमारा पार्टनर वाला है, सम्मान है, हमारा तो यही खातिर अपने शामिल किया है। जूता से मारब। ठीक है, ठीक है। हमारे कहना है कि उनका 400 रुपया दे तू, अब 500 उनका बताइ दियो। अरे, तब तो 100 रुपया हमार कमीशन होइ जात, उनका साथे अपने लाइन ना। सारा उनका बताइ दियो, पोल पहिया की। अरे, 500। तो जैसे जब वो कटिए तो कोनो आय भी निकाल दियो उनके कटनी में यहाँ। बस 1000-2000 काट लेवे। वो हमार होइ जाई। उधार होएगा, जाओ। हाँ। लेकिन तू कौने मेरे आदमी लेके आए हो यार? बताओ, धान है, गेहूं कहा था? हमरे सामने लड़कवा गया काटे। बचपन में यहाँ छत से गिरा रहा, मुड़े में चोटाए गा रहा। और मुड़वे बला गिरा, और मुड़वे में चोटाए गा। तुमने जो लागत है कि अगवे खड़ा रहे लागत है। अगवे खड़ा रहे कि दौड़ के हम ही उठाए। अच्छा। और तब से दिमागवा बराबर नहीं काम करते, भुलाए जावा करते बीचे बीचे में। तब अब उनका तू हैंडल अपने हिसाब से करे हो। वो हम मैनेज कर लेबे। हाँ, कामे में यहाँ कुछ उनके अनफिट निकाल दियो, बस हम वही उनके 2-4 हजार घपला कर देबे। और वो पैसा हमारा रही पक्का। पक्का वो पैसा हमारा, तू ही पैसा उनका देख। हम इनका दे दियो, हम दे देबे। हाँ, तो तू अपने हिसाब से एडजस्ट कर लियो। हाँ, हाँ, ठीक है, तब चलिए थे तब। लेकिन तू अपना ठीक ठाक हो? अरे, अब आप ही का आशीर्वाद है मालिक, बस अब तोहरे दुआ से हम हैं। नहीं, नहीं, हमरे दोष नहीं से भगवान का दोष होता है। रुपया ना मिल पाई कुछ। तो रुपया तो लाओ ना ले। नहीं लेना? आज जहर के रुपया ना है साइड। जहर के दिक्कत हो तो हम मंगवाई ली। अरे तू यहाँ कुल कर अरे दो। खिलवाड़ किया ना। हाँ, तुम्हारे मन में कुछ है अरे दूसरा? नहीं, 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 ऐसे कोनो बात नहीं है। तब जाई थे हमारे। ठीक है, तब जाओ, जाओ। तब ठीक है, तब। चलो ठीक है। ई का तू बता रहे हो यार मुझे? मालिक से मैं बुराई हमार सब किया रहे हो भाई। अरे वाह भैया, जवन में कई आओ बाओ बकत रहे हुआ। हाँ। नौकरिया बचाए ना तो, नहीं तो तू कहत रहे बचपन में छत से गिर पड़े हैं, मुंह में झूठ बोले ना है कि तनी भर जैसे तू आओ बाओ बक्के हो, उनके लड़को कहाँ जूता से मारे के हो। अरे तू बड़ा किरहा रहो का, मारे वाला काम है। अरे बहुत खतरनाक आदमी है, तू जानत ना हो, हमें तीन चक्कर मारी हूँ। खतरनाक है? बहुत खतरनाक है। हम सुनी ले हैं तो मारो जावा जी। ले इसे हथिया कोई दिन पेटवा में है उनके। अरे नहीं, नहीं, बच ना पावा जी। रुपया हजम कर ले नहीं। रुपया बात छोड़ो, घर तक खत्म हो जाई। अरे धनवा के बलिया पहा काहे गोड़ा उठाता हो? इधर जाओ। यहाँ खेतवा हुए, यही महा है हमार ठेकेदारी। पूरा हियाँ से हुआँ तक देखात है वा। ए, कहाँ? अरे, ई कौन काटत है? कौन हुए? ए भैया, ए, हाँ, ई बताओ कहो, ई भैया। काहे काटत हो? अरे, गेहूँ काटित है। तो गेहूँ ना धान है, लेकिन काटत काहे हो? अरे, मालिक हमें बताए नहीं, गेहूँ है, मालिक कौन मालिक? अरे, मालिक बताए नहीं, मालिक का बुलावे पड़ी कौन हमें। मालिक के? अरे, मालिक का बुलाए लाई तो थे, जाओ बैठा यार, था मालिक से बता दियो कि गेहूँ ना काटे दिन, छोड़ो। ए, गेहूँ है। देखा, ये नहीं, हम लिया ना, चलो, ठीक है, चलो, मालिक का बुलाए लाई थे। अतरा देर से। यार, देखो। ए, ठेकेदार। हम लिया, सुनो यार, पार्टनर। हाँ। देखो यार, हंसिया वसिया हेरो एक ठो, तुहूँ भिड़ो कहूँ। वो जो धरा। तब जा भिड़े, ताकत हो, चच्ची बनाओ। यार, फलाने खाली कटी है। अब एक मिला और काटा था, देखे ना। अच्छा, ठीक, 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 भिड़ो। सुनो। हाँ? एक काम करो। हाँ। आधा तो लेबो। हाँ। सुनो भैया। हाँ, बताओ। पहले नाप लो का। यार, नाप लो। हाँ? नाप लो, आधो आध हम तोहार हिस्सा काट ना पाए, मन पैसा ना दे पाए अपने माँ से। अच्छा। अरे नहीं, लेकिन अब हम कटवाए। कटवाए? हम यहाँ कटवाए, काटो। पहटा अपन गिना की हम ज्यादा ना काट पाए हम तुझसे। तुझसे हम ज्यादा करबे, टेंशन ना ले। सुनो। हैं? कै रुपया बीघा बताइन तुझसे? 500। ए, सब बहल्ला चढ़ गए गन्ना हमार। ई के है ज्यादा? खड़ा का है हो? अरे काटो, जब करना कटबो तो हम ना कटबो। अरे काटो यार। ए? काटो। ई तू यहाँ कमात रहो, यहाँ रुपया? नहीं, नहीं, ऐसा कोनो बात नहीं है। जैसे ना, अरे यार छोड़ो यार, सुनो, तू चुप रहो। ये मान हमारे, जैसे इनका मजूरी में रखे, हम ठेकेदारी करी थे। अच्छा। हाँ। कुछ समझा ना है? अरे चुप रहो यार, पटिया ही थे। सुनो, तो जैसे यहाँ करी थे और अरे अतरा पैसा कमावे जिंदगी में, देखा करो। हम तो देखे न तू यहाँ का धान काटत रहो बैठा। भाई, उनका बता, सिखावत रहन कि ऐसे काटा जाता है, गोहुआ का ऐसे काटो, फिर एक बाली पकड़ो, एक गोहूँ ऐसे काटो, फिर यहाँ पर, अब यहाँ पर, तू यहाँ पर। तू का नौकरी पर हम रखे हैं। अरे, और तू पटिया ही थे यार, हमारी इज्जत चिरौरी करो है हमार की। हम भाईवा, भाईवा ना हो, इज्जत बचाई। पार्टनर हो, भाई हो यार। का मैटर है इनसे? भौकाल मारे ना इनसे। ठीक, ठीक, ठीक। इनसे सुनो। अरे मालिक हो हमार। सुनो, इनसे थोड़े भौकाल मारे ना। अच्छा, अच्छा। मालिक हो हमार। हम तो देखे ना बैठा धान काटत रहे। काटे के सिखावत है हमें। ई का? हंसिया हो, हंसिया। हंसिया हो हमार, दुई हंसिया है, दुई हाथे काटे थे हम। अच्छा, तो ये तरह सब ये खाली सिखाई नहीं। हाँ। चलो, अब फिर मालिक, फिर से बताओ तो। अरे, छोड़ो। एक पहटा और बता दो मालिक, सिखा दो, मैं एक पहटा और सिखा दो बस। देखो, एक पहटा। देखो, सुनो। हाँ। तू कहता का तो भाई, नहीं, नहीं, तू कहता का तो इनका हम सिखाई थे। अब जाते हो तू ना सीख रही हो, तू ना सीख रही हो, इनका मैटर है, इनका हम सिखाई थे। पैसा लागी सीखे के, 500 रुपया फीस। अब देखो, खड़ा है तोहर गन्ना। काटो तो है, मिलब हम जब करोड़पति बनबो तो यातरा, यातरा, यातरा रुपया कमाबो। अरे, अब करोड़पति नहीं, गरीबपति बनी है। जाओ, तोहर गन्ना चिरई चुनत ही, जाओ। ऐसे, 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 ऐसे पकड़ो। हाँ, पकड़न। ऐसे काट दो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ। अरे, ये तो हम जनते हैं, पहटा लगाओ। तो चलो, चलो, अब गोहूँ काल कटी। चलो, चली। गोहूँ काल कटी? अरे, राती में कटी, राती में कट जाई। हम लगुआ के पछताई थे यहाँ ठेकेदारी। काहे? आधा आधा नापन हम हिस्सा दी थे। चलो, चलो, चलो। राती में आराम से चलो, बलिया ना पूरा का पूरा गोहूँ जौन है, या का हम राती में पूरा तोका काटे सब सिखाए। गोहूँ नहीं, धान हुए हो। धान हुए? जाओ भैया, किसान लागे किसान। हाँ। हाँ। चलो, और सुनो। कोनो करम लायक नहीं। सुनो, राती में, राती में पक्का काटे। पाँव बाली, पाँव पर का तो काट बहाए दे गोड़। तो काहे हमहू ठेकेदार हैं, तारा मारा बब्बे तार। चलो, बाबा निशाना ना लगाओ। राती। Oh, no, no, no.